भैया, गलती होइ गई हमार, बियाहवा करवाए दे। अगर अबकी कबो लड़की देखे जाबे तो हम हंसब ना भैया, हाथ जोड़ते ही, समझा? हटा यार, का घंटा तोका लड़की देखाई? तोका जितना मना कह रहे हैं कि बोले ना, हंसे ना, लड़की देखते मन बतीसी देखाई दे अपन करिया करिया। गाँव के मेहररुआ सब लाई भाग यहाँ। अब पहुँच जाबू, आराम करबू, ये ना खेते में काम सीजन I है, काम करी। ले पकड़। हथवा छोड़ा। अरे दरेती पकड़। हम ना पकड़ब दरेती, हम धान ओन ना काटब, ठीक है कि ना? काहे ना काटबू? हैं? काहे ना काटबू? तू ना काटबू, देखा इहे गौना वाले काटे। हम हियाँ ससुरे में एक धान ओन ना काटब, जाके मनई गिल्ला पे कटाई ले। ससुरे में, नैहरे में काम करे खोद है, ये कूद कूद। आ हियाँ करे के हर कागज ही, हम ना काम करब। अरे तू नैहर आटे, ठीक बा कि ना, हियाँ बेइज्जती होए हम धान काटब तो। अच्छा, बेइज्जती होए। हियाँ काम करे तोरे का आवत ही सांस फूलत है, और नैहरे काम करे खुद एनर्जी आवत अब तो, हाँ? आलू के बिया रखे के, ये, बस हो ये। चल, पकड़ दरेती। चल। लखू ना हमका, बता देता ही। कहत ही? हाँ, बोला। धनवा ढेर है, मनई गिन ला कटाई ले। काहे मनई गिन लेई? हाँ? जब तोहरे बाबू हमका देखे आ रहे हैं, पूछत हैं केतना खेत बारी है, का करे पूछत रहन बतावा? अरे तो ना जानत रहन, हमरे बिटिया के जाके हुआँ खेत में काम करे खोए बतावत हाँ, नाहीं महारानी खान ऐसे हम बैठे रहे खोए तोहका ना। चली यहाँ काम करा सूधे बता देत ही, सब एक धान अपने सब काटे के बता दे, मनई एको नहीं है बहरवा सु। हम तो भाई इतना धान ना काट पाऊ, समझक ना। टाटी भर के खाबू, हैं? का हो पग्गल? यार, तोसे एक बात पूछे के रहा है। का पूछत हौ, बताओ भाई। अच्छा, ई बतावा, सब कहत हैं यार, अबकी ठंडी बहुत ज्यादा पड़े का? ज्यादा ना, अबकी ठंडी गुरु पेलुआ पड़े, समझक ना? तब यार भाई, तोहरे ठीक है, हमार का होए? हैं? का, कितना कमा ठीक है यार, बताओ भैया। अब यार, तोहार शादी भा, मेहरारू है, तोहार ठंडी तो आराम से बीत जे, हम बचे रंडुआ, हमार तो जानता है ठंडी बीती न पाए, कैसे हमार होए यार? अरे तो यार, पैरा पाल ले है ना। हाँ, कौनो कीड़ा वा सूंघ के चला जाए ना, बतावत है। अरे तो यार भैया, हम का करी बतावा? कौनो तोहरे नजर में यार लड़की हो तो हमरो बियाह कराए दे यार, ना तो ये ठंडी में जानता एकदम बटुर के पापड़ होइ जाब हम। भा चाहे पापड़ होइ जा, चाहे कांकड़, ठीक है ना? आ तोहरे बाबू जब कहे कि हमरे सलोनी से अपने बेटो के बियाह कराए दे, तो तोहरे बाबू ये कहे रे माल। अरे यार बाबू, हमरे का जाने बेटवा के दर्द, हमका दहेज ओहेज ना चाही। लड़की एक नंबर रहे जानता है। देख हम तोहका अब का बताई कैसे रहा यार। समझ में आता है? जैसे गूलर? हाँ, गुलरी के फूल मान ले। घंटा मिले इस तरह लड़की तुमका। ऐसा दोस्ती भी थू है। अरे यार, तू दोस्ती पे काहे आ जाता है यार, हम कहत ही। मतलब, तुझे हमार शादी ना करा सके, दोस्ती भाड़ में जाए फिर। देखा भैया, हल्का काली कलूटी चले। अरे यार, अबे गुलरी फूल यार, चाही यार, तू बताओ तो है। तो यार, अच्छा, जौन तोरे नैहरे बगली गौना है, हाँ। जौन तोरे भैया के हियाँ आवत है, आहे तो एक ही लड़की है देखे में। आहे तो लड़की है, लेकिन इनके दँतवा जौन है, यही से भड़के मान लेता। हाँ यार, तो जैसे लागे सा नहीं क्या, भीषण बरसात मोर्चा खाए के रहा दाँत तो है। अरे यार, ये तो साफ होइ जाए यार, डॉक्टर के जाब साफ कराए लेब। हाँ, दाँत साफ कराए ले, ओकरे बाद रिश्ता फिर जान ले के जान मंजूरे होइ जाए। एक काम के है, हाँ। लड़की देखे चले ना तो हँसे ना, बस इतना ध्यान दे है। ये तो बोलिहैं तो बोले के पड़बे करे। अरे बोलिहैं तो यार, हूँ हूँ कइल है सब, बस बताए दे शर्मात ही। चला ठीक है, नाहीं तो बताए देब हुआँ का यार, कह देब एकर साफ कराए लेब। अरे यार, जितना कह दे उतना करा, नाहीं भड़क जाए तो घंटा बियाह होए तो है, हमका धान काटे अरे यार, हुआँ बोलब ना तो यही लड़का गूंगा बा। अरे बता दे, शर्मा दिया यार तू। चला ठीक है। अरे हम कहती दँतवे साफ कराए लेइहैं ना। पहले तू खेत साफ करा, ठीक है ना? ढेर के बकैची ना मारा, बैठा। चल, चल। हाँ, चला। घाम लागे लाग, चली घरे अब। अब आए फिर हमरो फिर घाम लागे, ठीक ठीक काटा। मार दवाई खेतवा में। अरे यार भैया, तोहका कहे रहे ना, 10 मिनट बिना पहुँचे हमरे घरे। अरे यार, काम तो बादो में कइ लेते का। चला ठीक है। सब व्यवस्था होइ गया है जीजा? हाँ, सारी व्यवस्था होइ गया है। एक काम करा, जा आधा किलो मीठा ले आओ बस। कहत है जीजा। काव? अब तोरे बहिनी चली जइहैं यार। तू सारे नइके ठीक से बोला, बताइ देत ही। अरे यार, ठीक है बोलते हैं। अच्छा, एक बात बताओ जीजा। हाँ। जैसे लड़किवा ना पसंद आए तो? अरे, तो ना पसंद आए यार, तो दूसर देखा जाए। अच्छा, ये बताओ जीजा, हम कैसे ही? भाग गया ससुर के नाती ना भाई, मारब ना। तेल है कि नहीं? छलकत तो नाहीं ना यार। जब छलकत ना, तेल हइये ना, एकरे मतलब। अरे यार, तेल डलाए रहे भैया, 100 रुपया का है। 100 रुपया डलाए रहे। कहो, बियाहे गाड़ी एकदम कबाड़ कइ डाया, अब भौजी एकदम मेंटेन रखे रहत है। अरे यार भैया, जौन सब मंगनिया लइ जात हन गाँव का, ना दर साथ टिपुर जात हन, मेहरारू खुआन कहाँ जइहैं? चला, ई तो जाना गाड़ी न कबाड़ करे बा। देखा, तू मारा कुछ देर किक तो। हाँ, हमसे स्टार्ट होइ गए ना, तोसे ना होता है तो। यार, तेलवा तो है यार, पता ना है। वैसे हम बोला, तू ना सुड्ढा बाटे, सही सही यार, एकदम है। अब फालतू दिमाग जिन खराब करे, बताइ देत ही। नहाए धोए है कि ना? नहाए ही यार। तो आज चेहरवा दिखाता है। मारा किक। प्लग तो ना साट होइए? प्लग नहीं का, सब साट होइ गया है। ए, रुक सारे, तेरी बहन की जीजा लागू भाई, तोका बताई हम। आवा काहे भाग लिहा, मनई का डाब सारे तोका हम। अरे हम सोचत हई हेल्प ले ली थोड़ी तेल यार। पाइ दिया हेल्प। जब जात है, तुहूँ का इनके बीच रोडी पे जाके हाथ देता, चढ़ा देत, पापड़ होइ गया बे। अरे तब भाई देबो गई दू झापड़ भाई रुका होते हैं तो। चला आगे का तो टंकी देखा जाए। जय राम। जय राम भैया। आओ बैठा। बैठा, बैठा। ओ प्रेम, अरे पानी पिए के ला बताओ। और भैया, हाल चाल सब बढ़िया है? एकदम भैया, सब चकाचक है एकदम। आलू ओलू बोए उठी कि नाहीं? आलू बोए दिन भाई, बस धाने में लगा लाग गया है। चला ठीक है। और आवे में कौनो दिक्कत तो ना है भाई? नाहीं भैया, हम कौनो दिक्कत ना। कहो, ई तो उहे लौंडा है ना ई? कहो भैया, ई के है? भैया, ये हमार सार हन। बहुत सीधा लड़किया बा, जान ले, एकदम गाय के डुप्लीकेट। पहचानता है का इनका? हाँ, पहचानत ही जरूर इनका हम थोड़ थोड़। असल में यार, हमार रोडे पे यार तेल खतम होइ गया रहा गाड़ी के। हाँ। उहे यार, इनसे हम हाथ दिन हेल्प मांगे मीना। अच्छा। लौंडा मूड़े में भाई इतना तेज भाग का हुआ थी। नहीं है इनका हो। कहो। जीजा, हम जान ना पाए अपने घरे आवत। जान ना पाइस, बाकी जौन मदद करे में बहुत तेज रहत। अरे तो राहगीर आदमी आवत ना यार, हाथ देत है, मूड़े में ठोंक के ऐसे न भागे ना, ई तो मान ला भाला साला ले होतन, धर के होलिया देते न। चला, गलती होई गे। हाँ, तो तुहूँ आवत रहा, तोका तेल ओल भराए के चले के रहन। असल में यार, गड़िया पुरान होई है, टंकिया सोखत ही है तेलवा सहित ज्यादा। ले पानी पिए। हाँ, ले पियस, ले हो पानी पिए। असल में भैया थोड़ा शर्मात लड़किया ना, बहुत बोले चाले में बहुत जनते हैं, एकदम शर्मात है। अरे पनिया तो पीन सकत हैं। हाँ, आज इनके थोड़ा वो है ना, मतलब वो है, निराजली है ये। अच्छा, व्रत है? हाँ, हाँ। अच्छा, चला, कौनो बात नाहीं बा। अच्छा भैया, कितना पढ़े हैं? कितना पढ़े हैं? अभी मजा आएगा ना भिड़ू। 12 यार, 12वाँ करे यहाँ। अरे, का मऊ देखत ही? तो यार, जब कहत हा बरत हा तो कैसे बोलिहैं फिर? अरे यार, कहत हा भैया, 12 नली लेके चली, ज्यादा बोलो ठोक देब। तो फिर का मतलब है ऐसा तो यार, लड़के से बियाह करा यार। ना समझत हा, जरूरी है आजकल यार, तू ना बात किया ना समझत हा। अच्छा, मतलब माहौल के हिसाब से। हाँ। एक काम करा, तू जा चाय व्यवस्था कराओ, जल्दी जा। आपो सब पिए पनिया भैया। साले साहब, हमका कुछ डाउट लागत है। का डाउट है? देखे जाके हम देखा, एकदम नंबर एक का लड़किया बाटे। बोलत काहे ना है? अरे शांत रहा, कहत हम बरत है ना। को भैया, का करत है? सुरती खात का है? का भैया, सुरती खात का? नाही यार, सुरती ना खात। का? भैया, पंचर बनावत रगड़ के यार। अच्छा। हाँ, उ सुलेशन उसे रख, उहे बतावत है सब यार। अच्छा। अरे, दुकनिया बहुत चलत है कहे। का भैया, चक्का लाग है का दुकनिया में? अरे, वो दुकान ना कहती चलत है। का? हमारे कहे मतलब, एक दुकनिया जहाँ बा ना, चौराहा बा, बहुत ग्राहक आवत है यार। अच्छा। कहो भैया, कोयला खदान में रहत हन काए? अरे नाही यार भैया, जानता है? हाँ। अब की ही दीपावली भैया जानता है? हाँ। ताव ताव में एक लौंडन का ताव दे दीस है। लइक पड़ाका हिम भर लेहन जी, दबाए लेहन। हाँ। छुआए लेहन का होते सब तीन चार दांतुए नहीं पूरी ऊपर नीचे के। तब त करिया भवे है। बहुत ज्यादा ना हंसा, ठीक है कि नहीं? मिठाई भैया, लड़की हमका एकदम पसंद ही है, हम तो कहते हैं ठंडी में अबकी ठोंक बजाई दे। अरे यार, पहले अगले को पसंद होए दे, बस ठोकिन बजाए लेबे तू। अरे का कमी ना है मेरे अंदर? नहीं, कमी सब झलकत क्या, बस ये बैठा रहा, ठीक है कि नहीं? भैया चाय पिए। हाँ, हाँ भैया, उठावा चाय पिया। को कैसे उठाए, मैं उठावे वाला था ये ना बा। अब कैसे न उठाए बाटे ई? ए भैया, ले का ले लो। अरे ठीक है। हाँ, उसे अंगुरिया फंसा के पी ले, ठीक है? दुई अंगुरी डाल दे। ए यार, चाय एक नंबर बना है यार, कवन दूध डाले, एकदम गोछार लागत है। भैया, बकरी के दूध है क्या? अरे ठीक है यार, बकरी दूध पिए से बीमारी कटत है भैया। हाँ, आपका फोन बाजता है का? ये सब जब काम रहे तब फोन ना करिहैं। भैया, लड़की है ये आटे, आप बोल बतलाए लें। अरे, अब आपन बतावा, आपका लड़किया कैसे ना है? कैसे है हो जीजा? हमका तो ना सही लागत है। काहे का? हमका लागत है लड़किया बहुत गांजा पियत, दतवा देखा, धुआं लाग के करिया भा। बात सही कहा था। कहो भैया, लड़कवा नशा पत्ती करत का? अरे यार भैया, हाथ तक ना लगावा, जान ले। ई दतवा कैसे जो ना करिया भवा? बताए तो यार भैया, यार मुँह में पड़ाका यार लग गया है। पड़ाका से तो नाई भाई, पड़ाका दगा होत तो मुँहनो छितराइ गए होत। अरे बारूदवा दबाए रहा था, कोई फुस होइए बारूदवा। झूठ पे झूठ ना बोला। यार झूठ ना बोलते भैया। अरे एका साफ करा लेबे, कौनो दिक्कत ना है। अरे तोहका ना दिक्कत है ना। तो साफे कराए क्या होते हैं? अरे हनीमून पे थोड़ी जाते ही साफ कराए ली। देख ले ठीक ठाक, हाँ। भैया, अगर तोका पसंद ना तो हम कइ ली बियाह। अरे यार, तोहका दुजने के भले पसंद हो, लेकिन हमका ना पसंद आ। वो मिठाई के है? ये तो आ हो वाला साड़ू नहीं। ये तो साड़ू कम, शकल से गाड़ू ज्यादा लागत है। बोले के सभ्यता ना है ना का इनके? अरे यार, बोले का भैया, बियाह इनका करे का थे, कान के बीच में यार बोलत हाँ। का हमका इनके लगे सोवे के है? अरे यार, तू तो कहाँ तक पहुँच जाता है यार, बोले कौनो यार तोरे ढंगे ना आया है। अरे बहुत नीक बोलत है। ना है। देखत है? अरे यार भैया, अब का बताई, चुप रहा यार तू यार। काहे नहीं बोल सकते? तू इन कुछ पूछ पछोर ले बस, जो पूछ। हाँ, यहाँ पछोरे। जीजा कुछ देरी शांत रहे, कौनो जरूरी है बा बोलब? काहे ना बोले, सच्चाई बोले के चाही। ई बताओ तोहका ठीक ठाक आए? हाँ, हमका बढ़िया बा। अच्छा, तोहका तो बढ़िया ही रहे भाई, हमका तो नाहीं पसंद है, हमहू का। तोसी नीके बाटे, तनिक वो दँतवा खराब भा बा बस। अरे, इनका चेहरा करिया, हमार दाँत करिया है, ओमे बात सब बराबर भा। अरे, तोहरी खान गजेड़ी ना है, ठीक है ना? ए, गांजा ना पी, समझे? नाहीं, वैसन दाँत करिया होइ गया है। का भा जीजा? अरे कुछ नहीं यार, थोड़ा दाँत इनके गड़बड़ है यार, देखा करिया होइ गया है। हम तो कहते अबे तोहरे लगे मौका है, खड़ा बाटे अबे हम। हे, सच में तू मारे लागब ना। तू शांत रह, ठीक बा? हमार भौजाई ना बने। कहो तू इनका देखे यार, गांजा पिया जौन उल्टे कहत हा तू। अरे यार भैया, हम खुदे पहचानते, देखत तो हा, होंठ और दाँत सब दिखाता है, धुआन है। जीजा ऐसे बोलत बाटे जैसे ओका करत रहा है। अच्छा, शांत रहा। चला भैया, ऐसा है ना, एक टाइम द्या, सोच समझ के बतावा जाए। हाँ। अच्छा, ये बतावा, कैसरा महीना चलता है ई? किथा का? अरे, किथा, कैसरा के महीना चलता है? ई 10वाँ चलता है भाई। हाँ, तो 10वाँ चलते ही है, ओका दिखाई लिया, ठीक है, चलते ही, अब चलिए। चश्मा लगाए जैसे आँख खुलाए हों, चला यहाँ लड़की देखे। शांत रहा यार, तू जा। तू हमका लागत है, लखत है, सड़ुआइन बियाह ना होए ना। तू जा, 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 इनका हूँ लिया गया। चला। चलते भैया, जैसे उन्होंने बताया हमका, ठीक है ना? ठीक है, ठीक है। यार, लड़किया एकदम ठीक है, कोनो कमी नाहीं ना, बस उहे तनी यह है, उहे दतवई में। चला, ठीक है, बताओ जे। भाभी, हमका लड़िका पसंद ना, मैं नहीं बियाह करब। चला ठीक बा, तोरे भैया से हम बात करब। का ये तोका करियो दतवा पसंद बा ओके? अगर हमका बोलावा करा तो हमार बात सुना करा, ना तो हमका बोलावा जिन करा, ठीक है ना? अगर उनसे बियाह भवा तो दू दू रिश्ता तोहार खतम होइ जाई, एक हमार, एक इनहू से खतम होइ जाई रिश्ता। अरे काहे बमका है यार जीजा तू? अरे यार, कहत नहीं हमका पसंद है। ये शांत रहा यार, शांत रहा, सारी बगल का आदमी देखत है, अच्छा ना लागत ई नाटक तोहार। अच्छा ना लागत, लेकिन जब ठीक होए तब करें बियाह ना यार। हम कहते जीजा काहे इतना ऐंठत बाटे, आ? काहे के ना ऐंठी? इनसे तोसे का मतलब भाई, अपने घरे दुआरे रहिए, तू अपने घरे दुआरे रहा। अरे तो हमार सड़ुआइन, हमरो कुछ जिम्मेदारी होत है। हाँ जीजा, हम कैसे है? ओसी ठीक तो नहीं है। दिमाग खराब करे, तब है ना, मैं चपड़ चपड़ तोहार जबान चलत है। एकरे दुई हाथ और लगावा, हम इनका अपन भौजाई बनाउब? इतना ता दिमाग खराब बा, हरदम जोन हमसे लड़त रहत हैं। अब बोलू ना, बताए देते ही, बहिनी के हमरे बोलू ना, ना ठीक ना होए भाई, भाई ना देखब तो आए हम। यही बिना त लखत नहीं, हाँ, चाहे जैसे लड़के रहे, कौन तरह बियाह कर दी, झंझट पावे छोटी। हाँ, ना होए यार बियाह, ना होए, हुआँ बियाह ना होए, जैसे कहबे वैसे होए जीजा। जा हेरत जा। जा घर में जा, चलाओ चली। भैया, गलती होइ गई, हमार बियाहवा करवाए द्या। अगर अबकी कबो लड़की देखे जावे तो हम हंसब ना भैया, हाथ जोड़ते ही, समझा? अच्छा यार, का घंटा तोका लड़की देखाई? तोका जितना मना कह रहे हैं कि बोले ना, हंसे ना, लड़की देखते मन बतीसी देखाई दे अपन करिया करिया। सब ना फेल कर दे नाते से तोरे। भैया, तोरे नजर में आओ कौनो लड़की हो तो हमार बियाह करवाओ भैया, ई ठंडी अबकी पार करवाओ कैसो, समझा? एक लड़की हमरे नजर में और ये है। तो वहीं दिखाई दे ना। लेकिन यार, वो पांच बार भागी है। पांच बार भागी तो का हम बियाह करब? ना सही है? ना है। चला भाई, जब हेरा तो बताओ, ठीक है कि ना है? अब तू चला, चला। ते ठंडिये से पहले व्यवस्था कर दे है। तू तो यार जाना कौनो हम प्रधान है गाँव के, तो सब व्यवस्था कर दी यार।